बतलाई हो, कैसे समझाई हो, रोक देना तोहसे जिया लगाई हो, कि चाँद जैसन, कि चाँद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गई, कि चाँद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गई। ये तो आन्ही पानी नाहीं चलत बा कि धूल मिट्टी इतना घरे में आ जात, दोनों टाइम झाड़ू लगावो तबो जौन है कचड़ा पचड़ा, नाती कूती, धूल गर्दा इतना आ जात है भीतर। एक तो मकरी का जनी कहाँ से कुल फाट परी, रोज जाला मारे, रोज जाला लगा रहा। चलत हई अम्मा से कहित है ना कि जौन हमरे मोहारे पे ईटा धरेवाए हैं, ओका ईटा हटवाई लें। काहे के अब चट्ठे मनई आवत जात रहत है, उन्हें छोटका के केहू नाई कहत है, ओ तो बस टीक मटीक कई के हर सोहर रही हैं। चट्ठे मनई यही हमें कहीं कहो बहिनी तोहरे मोहरवा के सीटा धरा बा, अब बारिश होई लगत हो तो हिम कीड़ा गोचर कुल ओलियात हैं। आज एका कही हम ईटा हटवाइन देब चाहे जवन होए, हमरे मोहारे पे ईटा न रहे। चलत हई अम्मा से कहम न। कैसन अम्मा, यहीं खड़ी हो? जात रहे है, कौड़ा बारे है। ए अम्मा, हाँ। हम तो ई कहत रहे ना कि जौन ई ईटवा रखे है, वाए हो हमरे मोहरवा पे, हाँ। छोटका से कह दे हटवाई ले ईटा अपन। काहे, दिक्कत बा का? अब दिक्कत बा, जानत हू इतना छोट के दुआर बाटे, चट्ठे मनई हमेशा आवत जात रहत हैं। अब एक खटिया डाल देइत है, कुर्सी डाले जगह ही नाहीं पड़त। हाँ, ई बात तो सही कहत और जौन बा डाल देइत है तो जानत हू रोड है, गाड़ी मोटर आवत जात, सबके प्रॉब्लम होत है ना। हाँ, हाँ, दिक्कत। हाँ, हम कहत रहे छोटका से कही दे कि ईटवा अपन हटवाई ले। तू ही कही दे। अब तू कही दे, तू घरे के अब जानत हू सास हऊ, तू कही दे, तोहरे कहे से के जाने समझे उमझे। जा कही दे ना, देरान ठन हो, समझ बूझ के कही करवाई लेवा करे ना, हमसे का कहत हऊ है? ठीक बा, हम जात हई, कही देइत, हमहीं कही देइत है। हाँ, जा देरान ठन हो अपन, हाँ। तू उनका सुनबो तो तोहार सुनी। अच्छा बतावा, तुहीं नीक लागत ये धरा भी? नहीं, नीक तो नहीं लागत बाटे। नहीं नीक लागत ना? नहीं। तो ऐसे सबके नहीं नीक लागत। ठीक बा, हम चलते छोटका से बतियाई ले। हाँ, हाँ, जा कही दे। ठीक बा अम्मा। कही दे, उठाई ले, उठवाई ले। बोले बोले टोला मोहल्ला, ताना मारे जमाना। का हो छोटका? देवरा। ए छोटका। हाँ दीदी। काव करत हऊ बहिनी? दीदी बताई ना, एक तो घरे में मकरी बहुत होई गई है, जानू, सबेरे के लपटियान। अच्छा जाए दीदी, तू चली जाऊ। आवा बैठे। कोनो काम बा का दीदी? अरे बस वैसे चली आए हैं, हम कहे रच के बतियाई ले, घर में देखत रहे, देखानू ना आई। अरे दीदी, काव देखाई, जौन है, एक तो जान तू घरे में अकेले ही है, और समझे में ना आवत का करी, का ना करी। तब देखे कुल घरे मार जाला, जाला, रोज जाला मारे, रोज जाला धरे रहत है। अच्छा। इतनी ससुरी मकरी होई गई है। और ई हम कहत है सही है, और घर उहई तो बनवाई लू, मालक केतना घरे से दूर चली आई हऊ, अब यही बनवाई लू। हाँ। उहू में एक आध दिन झाड़ू वाड़ू डाल देवा कर। जाइत है तो अब अकेले हऊ, जानत हऊ, अकेले ही हम, इहाँ करी, उहाँ करे, कहूँ आ जाए, मना ही नहीं। वो दिन तोहरे घर में देखे के बिलरिया मुँह जवन के मोट के घर्राई के लेके चली जात रही कि का बताई हम, हमें लागत वही बदबू मारत है, तो हम देखत रहे घर में देखात कही दे, ई साफ होप कही दे, नहीं देखानु, हमके लागत उ पक्का ही होई ही। हाँ, तो इही में रहे, इहो जौन है, इही में रहे के मन थोड़ी अकेले भूते के डेरा से लागत है, उहो बन बुनाई जाता, अब हम उही में आई गए रही। हाँ। और बताओ दीदी। और सब बढ़िया बहिनी, आपन बतावा। बस बढ़िया ही जा। ये झारत झूरत रहे हैं, का करी, कहूँ आओ जाओ, ठंडी में कहाँ आवे जाए। ठंडी में कहाँ आबू जाबू, ये कहत रहे बहिनी ने, हो जवन हमरे, हम तू तो यही बनवाए लू, माला दुआर सुआर फैल के बाटे। हाँ। अब वही छोट भरे दुआर बाटे। हम तो कहत रहे जवन इटवा गिरवाए हो, इटवा हटवाए ले तू। हाँ, ये हटवाए ले, या कतौ बनवाए उनवाए ले अपन, जैसे जरूरत होई। ए दीदी हो, अब भाई बनवावे तो बनवाए ले, पैसा कौड़ी ना भीग जाते तो बेचारू भागे न परदेस हो। अब का करी बहिनी, मोहारे बा ना, अब जान तू देवर का हमरे तिलक बर अच्छा होए। अब इतने से जगह ही बाटे, एक एक खटिया डाल देत है, जगह ही तो कुल खत्म हो जात है। अब चट्ठे कुर्सी धरे के अब ना जगह ही हो पावत है, जानो। मान सकत है। यही के नाते जब गिरत रहा तबे हम बोले कि हर कहूँ गिरवावा, तू कहूँ नाही गिरवा ले, कवन काम बा दुआरे। त नाई काम रहा बहिनी, तब एकर का मतलब बा? तो है 2-4 महीना बिन हम कहे रहे, अब तोहार 2 साल गिरे ईंटा होइ जात, ओका हटवाई ले अब। तब आए रहन, वो रहन, तबे कह दे होतू, अब चला गए ना, बताओ उतना ईंटा कहाँ हटाए करी हम? अब देवर के हमरे सदिये नाई सेट भरत, पहिले से कैसे कह दी, जब तक खाली रहा तब तक हम कहे बहिनी धरे रहा, अब जब नाई खाली बा तो ओका हटवाई ले जानू। अब मनई करी तब हटवाई हम। हाँ, मनई कइला है ही, कही त अपने ही दुआर में एक कोनवा ऐसे चट्टा लगाई दे जवन हउवे। यही के नाते हम कहत रहे, जब गिरावत रहे तबे कही हम मोहारे पे लगवावा, तू कहू ना कि कोनो बात नहीं, गिराई दी। अब तू ताबड़तोड़ में कहत हू हटावा, अब कैसे हटाई? अब उहे देवर के हमरे बियाह शादी न तिलक पर अच्छा होत त का करे कहित? अब 2 महीना टाइम बा, हटवाई ले आपन। चला देखत हई, मनई उनई करब त हटवाऊ। हाँ, हटवाई लू। और? और ठीक है। आऊ ना एको दिना घरा। हमरे लगे त फालतू टाइमे ना रहत कहूँ आवे जाए के, का करी? चला ठीक बा, हम कहि के जात है, ईंटवा आपन हटवाई लू, काहे के जान तो ओ तिलक बर, अच्छा तिलक बर बड़ा समस्या होत है। हाँ, समझत हऊ ना? हाँ। ठीक बा, तब हम जात है। ठीक। जात है महुआ खेते में साग भाजी नोचे। ठीक है। हाँ। फोन कइ लू, बतियाई लू, हटवाई लू ईंटा। जब गिरत रहा तब तक देवरे से लपर चपर, लपर चपर कहत रही नहीं है। नाही कोनो बात ना, गिराए दुअरवा कवन जो है बरात बैठा था ना, अब अचानक इनका बरात ही टूट पड़े। ना हटाउब, जाए देखी का करत है। एक नाते जब आए ट्रैक्टर तबे कहे अपने हर गिरवावा, आए नाही, तब तो देवर से मुस्किया मुस्किया बतिया के रहा ना, देवर के नजर में बड़ा अच्छा बने के रहा। वो जब तक रहन तब तक नाही खुद आए बोलिन कि हाँ अपने दुआरे का लीन जा। अब माइन माइन हमसे करा, हम ना हटाउब, जा। तोरे होय पैसा, मनई कही हटवाई के हर करवाओ हमार। हम तो वैसे ना हटाई। और इन्हें हम तो कहीं कोनो काम से आई हैं, माँ। आई माँ काम रोक दें, देख। अम्मा सब हमें बताए थे ना कि इनका पतोह कैसे हमसे लड़त है। ए अम्मा। का हो? ए अम्मा, कहाँ जात हो? अरे जाते हाथ पर गाँव में। काम जात हो? हाँ। एक काम रहा है। बोला। देखा, जब हमार ईंटे गिरत रहा है, हाँ। तब दीदी कहिन कि हमरे दुआरे गिरवाइ ले। हाँ। ठीक? अब बताओ, अचानक में ताबड़तोड़ में आके हमसे कहत हन कि हमरे दुआरे जौन है, देखवारी तेखवारी होए वाला बा छोटके भैया का, तो कहत हन कि ईंटा हटा ले। बताओ, इतने ताबड़तोड़ में हम कहाँ से ईंटा हटवाइ ली? जब तक ये रहन, तब तक एको दाईं नहीं बोलिन है। उनसे कह देना कि थोड़ा टाइम दे, अब भाई, अब एक दो ईंटा तो बाना उठी आए हैं। उहे ना, कहत हन 2 महीना टाइम बाटे है, हटवाइ ले। और हमरे यहाँ उठे बैठे खटिया बिछावे के दिक्कत हो, ये बतिया तो हम उनसे पहले ही बोले रहे, तब तो कहते नाही कोनो बात ना, इतना बड़ा दुआर त बा, अब दुआर कम होई गया। जा जान तू है, जब देखा तीन ढेर दिन परा बा तो उनका भारी पर बैठ रहे हैं। उन्हें तो समझाए दे। का समझेन भैया, उनका, और हम से कहत रही हैं कि अम्मा हो कह दे, यहाँ हटाए ले, हमके भैया तू दरान ठान हो जा, अपन समझ भी ले जा, जब उनके टाइम हो तो हटाई दे हैं। तो उहे चीजिया हम जब गिरत रहा तबे हम कहत रहे, तब तो नाहीं सुनिन है। चला भाई, 2 महीना टाइम बा ना। अच्छा, मैं 2 महीना में कहाँ से हटवाई? अरे तब उनसे कह देना कि मनई कह हटवाई ले, मनई मजूरी दे दे, हमारी ईंटा हटवा के मैं दुआर करवाई दे। मजूरी तू दे देबू? वो देने, अब भाई हम इतने ताबड़तोड़ में ना कुछ कह पाऊ अम्मा को। अरे तो 2 महीना तू टाइम वो दिहे है ना, तो 2 महीना में हाँ, तो फिर देखा जाए। सीमेंट बालू आ जाए है, पैसा आ जाए तो अपन जुड़वा लिहू। हाँ। ऐसे लागत वो गाहन पेड़ हिलावत है ना, आ जाए पहुँचते हिला के भेज देई। अरे अबे 2 महीना के बाद बा ना, कहाँ? चलो ठीक बा, जब हमरे हो तब हम हटवाऊ। हाँ, जैसे 2 महीना कहे हैं, 2 महीना लागे, 3 महीना लागे, बिचो में जे आए तो हरिया बैठ जाए उनसे। बाकी दराठा मिल के रह जाओ भैया, तबे सही बा। हम तो मिल के रहबे करते, ए रे बीच बीच में चढ़ाई जात हैं बिच्छी की नहीं है। अरे वैसे है ये, का करबू है? तो उन्हें बोल दियो, कह दे हमरे जब टाइम हो तब हम हटवाऊ, हमरे पैसा कौड़ी बा ना है भाई। अरे समझ बुझ ले जा भैया, समझ बुझ लेबू ठीक रहे। ना तो उनसे कह देना एक दिन आए संगे संगे हटवाई लें, बस बात खत्म। हाँ, यो बात तो पहले कह लू, जब तो से सुनिए तब खत्म कर देबे। नहीं, एकदम ये तू बोल दू। चल। हाँ, तू बोलबू थोड़ा सही रहे, बड़बड़वा रहे। चल, कहाँ जात रहू ठंडिया में हरिया? अरे, जाते भाई, तो इतना ठंडी पड़त, गौवा गौवा टहर तो जा, खटिया पकड़ लेबू ना, तब फिर गौवा टहर। चल, ना जा भाई। बोल दू हमार बतिया। हाँ, बोल दो। ठीक बा। चल, ना जा भाई। हाँ, आवे संगे संगे रखवावे। भैया ना, हमारे पैसा अपना कौड़ी बा, ज्यादा इनका दिक्कत होत, लिया के मिस्त्री करवा, मिस्त्री कहते मनई करवा, दुआरे हमरे करवावे, पैसा दे। बोलवा दे, बूढ़ा जाए। छोटका से कहे ईंटा हटवावे बिना, तो कैसे उनकर लप से मुँह बदले लगा, आँख मुँह कुल बदले लगा जवन हो गए। और अबे हम ई बहाना ना करे होइत ना, तो ई हटबो ना करत। बतावा, अबे हमरे जगह हम रखा हुआ है, अब कहे पे सुनतउ नाहीं, घेंघरान है। धो लिए हाथ गोड़। अब कहे है, देखा का कहत है सास पतोह। दुल्हन हो। का अम्मा? यहाँ आवा। का भा अम्मा, कैसे बोलावत हो? बोलावत है, हाँ। तू गई रहो, कहे रहो का छोटकी से? हाँ अम्मा, हम कहे है। अब जानथू, देखा, एक ईटा यस गायब बा, एक ईटा यस गायब बा। हम छोटका से ई बात नाहीं कहे कि ईटा गायब बा। अब है भियान के कही कि तोहई चोराई चोराई घरे में धइल हो। तो ऐसे अच्छा अम्मा, अब का बताई, हमरे दुआरे से हटवा लेतिन तब ठीक बा। मैं इतने हल्दू कैसे हटाई ले? लपटियाबू का ओकरे संग तो? नाही, अब इतना हमें टाइम थोड़ो, हम का करे लपटियाई? अरे चीज उनकर आए, वो अपने दुआरे रखे, बात खत्म हो जाए। तब रहा दे, 2 महीना परा रहा दे, 2 महीना के बाद उठवाई ले। हाँ, तो 2 महीने टाइम देहे है उन्हें, लेकिन अम्मा हम कहे है ना, तो उनकर आँख, नाक, मुँह, मतलब उनकर बोली भाषा कुल बदल गया है। ऐसा ना हुआ, जहाँ सब अकेल हो चुकी है ना। अकेल है तो हम का कहा थे कि ही लागे तू उठाई ले, हम कहे तब ना 1-2 महीना टाइम देत है। हाँ, तो चलो ठीक बात। का भा, तोहसी कही न का? कहत रही ना कि हमसे कहत रही ना छोटका इहे। तब का कहत रही? इहा कि ईंटवा उठवाए ले, जब कहाँ गिरावत रहे तो कहीं ई ना तोहसी कहि दीन, यही बतिया हमसे कहे होतिन प्यार से। भाई, अब जब तू कैसे कहू, कैसे ना कहू है, अब उनके ना चलो ठीक बा अम्मा, कौनो बात नहीं। वो बिल्डिंग बनवाई लिहे हैं, महारानी होइ गया है ना, भगवान का पता वैसन समय हमरो लिया आई दे। अरे, ई कुल दिन कहा करा, सबके एक दिन हो जाए। हाँ। का तोहरे ना होए? बोलावा, हमरे सहावा बैठी थी, बोलावा, हमरे समनवा कहवावा, तब त मानी। हमरे मोहना कहाई ने। ए छोटका, छोटका हो। आए देखत नाहीं हो, झोटा खोल के लहरावत है, इनके त और ना शरम लागत कि आ तोप के आवत है। का अम्मा? का कही न तो सही है, ईंटवा उठावे के। वो कहत हन कि हमरे यहाँ बारात उठा, शादी बियाह पड़े वाला बा, ईटा सीटा हटाइ ले। चला, तब 2 महीना के तोहाँ टाइम दिहे है ना। तब 2 महीना में उठवाइ लेहू है, चला। उठवाइ लेहू बहिनी, हम तोहई गोली थोड़ू न मार देहे, बातें कहे है अम्मा, तेनकर देखे है तो रुआ बदले बोले रहे, वो बोल कहीं देते, तब हटवाइ ले, संगे संगे हटाइ ले हम। कहे है। का भा अम्मा? कहा तही है, लपिया के दोनों ने हटवाइ ले जा है। ए अम्मा, अब ई न्याय तोहार ईटा है न बहिनी, हम काहे हाथ लगाई? तोहार इतनी जल्दी लगी त इतनी जल्दी हम का कह सके दीदी, तो हटवाइल चल के संगी। अरे तो जल्दी नाहीं लगी, हम तोहे 2 महीना टाइम देत है, आज थोड़ो कहती तू बस ले जे तुरंत हटाई ले। तो 2 महीना में हम ना हटाई पाऊ न, बात तो सीधी ही है, संगे संगे हटवा लिया तो मनई कही तू हटवाई दे। कहो बहिनी, अबे तू हमरे दुआरे रखा हुआ, अबे हमें सीना जोरियो करत हऊ तू जवन हऊ। नहीं, सीना जोरी नाहीं करत है भाई, जान तक शुरुआ मनई हो ना, लड़के बच्चे त नाहीं हन कि हाँ, अरे अम्मा, केतना ईटा बा कि 2 महीना में ना, ई तो सरवा एक्कौ दिन के ढोवाई नाहीं। हाँ, तो अम्मा हो, जब एक्कौ दिन के ना आए, तो दीदी से का ढोक उठा के कह दे। हाँ, जब इन्हें भी नहीं एक्कौ दिन के ना आए, तो हटाई दे। ठीक बा भाई, कोनो बात नहीं, तोहार भैया कहे रहन कि छोटका से कह दू, पूरा ईटा हटवाई लेही, हमार जवन काम रहा तवन हम कह देहे। अब तू हटावा ना हटावा भैया, हम फिर बताई देब। भैया कहे, कहे चाहे जिन कहे, पर तोहरे मुँह जल्दी निकलत है। त तोहे का लागत, हम तोहे देख के सुलगत है का कि सुलगत ना है। हैमस के मारी कहत है, ईटा हटाई ले। झगड़ा जिन कर। देखा अम्मा, बात यही बढ़ावत ही ना। हम सोची कम करी त बढ़ावत रहत। हाँ, झगड़ा जिन कर। चला, बताए दो कि 2 महीना टाइम दे है, उनके माँ पैसा कौड़ी हो जाए तो खुदे उठवाई लई हैं, और तो ज्यादा जरूरत हो जाए तो एक दो ठे मनई के कह दो है, और लपटी आ जाइए तो अपन उठवाई ले। तू समझावा उन्हें, अब हम का कहब? समझाई उन्हें, अपन समझाई। अब बताओ का करी? चला का करबो, मैं 2 महीना टाइम बना, तब जब उनका दिक्कत होए लागे तो एक मनई के भाई हटा ली हो, अपन का करबो है। चला ठीक। झगड़ा की है तो कोनो फायदा बा नहीं है। तो काहे उनके दुआरे रखे हो भाई, उनके जब उनका आदर घूमे तबे कह दे हैं। शुरुए से कहत रही हैं दुआरे जिन गिरवावा, नहीं ही गिरा दे, वहाँ कौन बरात आवत है। अरे तो ठीक बा। भैया रहन तो हन ना। भैया। चलो जा।